दुनौ दुलहिन, जनतै हउ तोहार जेठौत खतम होइ गया है। हाँ अम्मा, जनतै है वो खतम होइ गयन, का भा? बहिनी, तोहार जेठान कहत रहिन हम अन्तै जाब। बहुत समझाए बुझाए, हम कहे बहिनी तोहरे एक्खे लड़किया बा, कहाँ जाबू? बहिनी तब जाए के मानिन है, तब कहइं कि जवन कहबू अम्मा तवन करब। अच्छा अम्मा। का कहे चाहत हउ अम्मा, हम ना समझ पावत है। बहिनी, हम इहै कहे चाहत है, तोहरे जेठान के जैसे रोके है, दूसरे के घरे ना जाए देहे, वैसे ही दुनू जने उनकर मान जान करा। जवन खाए उहै खियावा, जवन पहिरे उहै पहिरावा, जहाँ घूमे उहीं घुमावा। जौने उन्हें न लागे कि हमार देवरान जेठान हमरे विपत के घड़ी में ना खड़ी भईं। ठीक बा अम्मा, जैसे कहबू वैसे करब। हाँ अम्मा, जैसे कहबू वैसे हमने करब। जात जा, आजू से उनके सेवा में जुट जात जा, उन्हें ऐसन समझ में न आवे कि हमरे आदमी ना आए हैं। ठीक है। हे दीदी, तू ही तकलीफ में ना बाऊ, बड़कू मरियन, हमनो बहुत तकलीफ में बाई। भगवान का आगे कौनो जोर ना बाटे त का कइ सकित है? दीदी, तू इतना उदास जिन रहवा करा, तोहार उदासी देख ना जात। दीदी, जौन तोहार खाए के मन कहे, ओके बतावा करा, जौन पहिरे के मन कहे, ओके बतावा करा, जौन जहाँ घूमे के मन कहे, ओके बतावा करा। ठीक है बहिनी, भगवान तो हमार सहारा छोड़ि लेहन, हमार सुहाग उजाड़ि लेहन, अब हमार सहारा तोहई दुनू जनी हो। जवन इच्छा रहे तोहसी सबसे बताइबे। हाँ दीदी, जौन इच्छा मन तोहरे रहे, कुल बताओ, हम तोहरी इच्छा पूर करब। ठीक बहिनी। ठीक हो दीदी, तू आराम करा, एको दाँव उठा जिन करा करा, हमने जात है। जब तू सब इतना हमें साहस देत हौ, तो काहे नाई हमें चांस मिले बाटे आपन बॉडिये बनैले खाए पी के और अच्छी जिंदगी जी। सुहाग उजड़ गया त का सुहाग के लेके बैठी रहा त कल्याण होए। परिवार हमार सुहाग उजड़े के नाते इतना प्यार दुलार देत हैं, तो ओकर फायदा हमें उठावे के चाहे, जरूरत से ज्यादा उठावे के चाहे। मर गयन तो मर गयन, का करी, अखी सिंदूरवा नाय लगावत है, बाकी कुल तो करबे करब। जब ये सब इतना हमें जोगवत हैं, हमार छेना खाए के मन कहत बा, चलत है अम्मा से कही छेना मंगाए खाबे। बेटवा जियत रहा, कहा माई, हम पूरे घरे के नक्शा चेंज कर देब, यहाँ गोरुआर बनवाइब, नहानी बनवाइब, लैट्रिन बनवाइब। तो भैया, अम्मा, का दुल्हन? का अकेले हरदम सोचत विचारत रहत हू? तोहई जब हमें साहस देत हऊ, तब अपना का झंखत हऊ? हे अम्मा, हम तो घर के परेशानी, कमाई धमाई के हाल जानत है, जानत है घर में 30 रुपये ना 30 पैसे न होए, लेकिन अम्मा का करी, मन हमार दबत नाई बे। हमका अम्मा ज्यादा नाई अम्मा, दुई पीस छेनवा मंगाए दे तू, बस खाए ले। हे रनिया, जना कहू त, हम तो इहे चाहत है तू खुल के जिया, जवन इच्छा कहा तवन हमसे कहा, जवन मन कहा तवन खा, जवन मन कहा तवन पहिरा। रनिया, भला कहू त, हम जात है तोहे छेना तुरंतै लेके आवत है, तुरंतै तू खाए ले, इच्छा अपन जिन दबावा। अम्मा, एक आध किलो जिन लियाऊ, खाली दुइये पीस लियाऊ। स्वामी हमार मर बिलाई गयन, त का लौट के चला अइहैं? आपन इच्छा ना दबाई। अब खाब नहाब आराम से, जब हमार परिवार चाहत हन, खा नहा खुशी मन से जिए, त खुशी मन से जियब। दिन रात रोइब गाइब त का अइहैं, न अइहैं। एसे अच्छा खाब नहाब। छेनवा खियावा बूढ़ा, एकरे आगे हम आपन अगला प्लान बतावत हई। न जाने कहाँ चली जात गईन। ए छोटका दुनहु जनी, मझिलका छोटका, कहाँ गईन देवरानियन? अच्छा, का है दीदी? सुनत रहत गऊ, हम कहीं न सुनबू, कहत रहे। हाँ, बोला। छोटका हो, जब तू सब कहत हो आपन जीव मन जिन तरसावा, राम रहेन हमार, तब ऐसे हमार लीची खाए के मन कहत रहा, कहे रहे, कहाँ ले आए, ना जानत रहे, भगवान उन्हें ले लेइहैं, उहे लीचिए तू सब खियाए दे तू। अच्छा दीदी, और कुछ? हे बहिनी, केला, हे बहिनी, हमरे खून कम होई बा, कमजोरी आवत, चाहे चक्कर आवत, जैसे झांवर आवत है, उहे जौन अनरवा होत है, उहे मंगाए दू हो। ठीक हो दीदी, और? हाँ, और का, ये केला मंगाए दू हो, जानू। ठीक बा दीदी, जौन कहबू तवन। तनी मोट मोट बड़ी बड़ी छीमी मंगाऊ, रच के खाए दे, पेटवा में जनाए कुछ। ठीक बा दीदी, तू आराम करा, हम जात है लेके आई। ठीक बहिनी, देखी बढ़िया कौनो मूड़े तेल लेत आऊ त। अरे राम हो, गई हैं बाजार करे, अब लेके आई हैं तब करेरे मुँहे खावे। ए दुलहिन, दुलहिन इहाँ आवा। हमहीं के बोलाऊ है अम्मा? हाँ दुलहिन, तोहई के बोलाए है। अब हम विधवा होइए, हमें दुलहिन जिन कहा करा, ओनही सबके कहा करा। हे दुलहिन, जब तक हम जियब न रनिया, जान लो ना तू हमार दुलहिनिये हऊ। कुछ ना। हाँ दुलहिन। भगवान दुलहिन बनैले नाई के हम। अच्छा, छेनवा लियाई हऊ अम्मा? गई रहे बाजारे, हम कहे दुलहिन हमार छेना मांगे हैं, तो ऐसे अच्छा हम एक गुलाब जामुनियो लेहे चली, दुनू खाए। अच्छा, दुनू बड़ा महंग पड़ गई होए अम्मा। भल भैंस महंग पड़े दुलहिन, तोहसे निक थोड़ा कुछ बात है। जवन तू जबान लड़ाई दू ना, हम कुल लियाई, महंग हो चाहे सस्ता हो। कहो अम्मा, पैदल आई गई रहो? हाँ दुलहिन, पैदल आई गई रहे। खाई ले, खाई ले तनके, अपने लड़कवन के तना धई दो। एक ही तू खाई ले। नाही रनिया, हमार इतना बड़ा ना, जानत हू हमरे एक तनी न्यावा भा बाटै है मुँहे में। अरे बूढ़ा, हम तो तोहार खाली मन लेत रहे, ना लेबू तो सहिए ब्या। एक तो दुइये पीस त बा, लियाए होतू तो एक आध किलो हम खाई नहीं आए, पेट भले झरे ले आगत। अम्मा हो। बहुत नीक बा अम्मा। हाँ। बहुत नीक बा। हे अम्मा। हाँ। ए अम्मा, अम्मा। का दुलहिन? हम खात है, देखत है, तोहे जिभी से पनिया गिरे जाता, तनके है झिल्लिया चाट ले तू। अरे दुलहिन, तू खाई ले, हम बूढ़ पुरनिया है, हमरे जानत हू। अम्मा, चाट ले। नाही, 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 अब ई कुल हमार इच्छा नाही कहत, ई कुल लड़कियन की इच्छा कहत। हमार त मना बा, अगर छेनवा नाई खाए चाहत हो, पेट और गड़बड़ाए के, त रची सिड़वा चाट ले। ऐसन कौनो बात ना है दुलहिन, खाई ले तू। अम्मा। का दुलहिन? बहुत नीक बा। हाँ दुलहिन, ई कुल चीज त जानबे करत हू, फायदा नाई करत, नुकसान करत, लेकिन नीक बहुत लागत। चला अम्मा, फिर एक दिन मन कहे ने, हाँ, त कहबे फिर लेहे आओ। हाँ, हाँ, चला, कौनो बात नाई, लेता है। हे अम्मा, तोहे झिल्लिया चाटे में बुरा लागत रहा है, पलेटवा में सिड़वा चुगब चटबू। हे दुलहिन, तू अब ज्यादा ही मनमानी बोलत हऊ। खा ले, खा ले तू, खा ले। अम्मा, हम विधवा है, यही नाते मनमानी समझत हऊ का? नाही, नाही, कौनो बात नाही। अम्मा, बहुत नीक बा, जा तू आराम करा। जाई? जा। अच्छा, अच्छा, तू खाई लू, प्लेट धोई दू, अपने लड़कियों के रच के दे दू, जानो? हे अम्मा, हम ही भरक त बा, उन्हन के कहाँ से? चला, कौनो बात नहीं, मैं फिर जा लिया। फिर लियाओ, फिर उन्हन खाई लेइहैं। हाँ, हाँ, हम ही भरक बटबे की। ठीक है, ठीक है। चला दीदी, बैठा। कैसन अपने रूमवा में लियाए के आवत हऊ? का बाटे खो का रूमवा हमार, तहार हमार? अरे बहिनी, हम विधवा, तोहरे कैसे बिस्तर अब चली? ओसे का होत है? चला बैठा। विधवा से का मतलब हो? बड़कू रहा होतन, तोहार कुछ अलगई बात रही। हाँ दीदी, तो बतिये सही कहा। कहो हे बहिनी, तू सब फल लियाई हऊ कि नाम केहे हऊ? का कहा चाहत हो दीदी, हम ना समझ पावत है। कहो बहिनी, केलवा 80 रुपया वाला दर्जन है? नाही दीदी, 100 रुपया किलो खाओ। अच्छा, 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 100 रुपया खाए? हाँ। तब बहिनी बढ़िया बाटे। हे बहिनी, लिचिया 150 वाली है? नाही, 100 वाली? 200 वाली है। 200 वाली है? हाँ। अच्छा, अच्छा बहिनी, भगवान करे हमार सुहाग उजड़ा बा, तोहार सबका ना उजड़े। बहुत बढ़िया। और अनरवा कैसे बहिनी? अनरवा 250 खाओ। एक ही तो बा। बहुत महंग हो दीदी। अच्छा, अच्छा, तबो कितने क होए? तुम्हें बोले ना 250 के लियाए हा। अरे बहिनी, 250 के? हाँ। तू सब हमरे पीछे बर्बाद होइ जात हो। का बतइबे करी, मना नाई मानत। का जरूरत रही कुल खाए के? भगवान उनके पीछे रोए गाए, हमरे कमजोरी आएगी, खून कम होइगी, प्लेटलेट डाउन होइगी, ये कुल खाए के पड़त ए दीदी, कितना महंग रहे चाहे सस्ता रहे, लेकिन तहार जौन इच्छा कहे कुल हमने पूरा करब, जानो। चल, हे बहिनी, खियाओ तो बहिनी गत के खियाओ, नाहीं त बहिनी नाम जिन किहू, जानू। नाहीं दीदी, नाम नाहीं करीत हम लोग, अच्छा अच्छा लिया है तबन खियावत है। हाँ बहिनी, बढ़िया बढ़िया खियाबू, रच्ची हमरे देहे लागे, खा पियब सोझाब, तोहार सब काम धंधा करब, जनता ही हऊ, अब तोहरे सबके मुँह ताके के बा, कहाँ पाई? हाँ दीदी, खा। को दीदी, गर्मी के सीजन चला, ठंडो पीबू? हे बहिनी, ठंडवा का पिएबू, लस्सी ओसी व्यवस्था होई रची, पियाए दे तू। कुल पिया दीदी। चला ठीक बा। ठंडवा बा, ठंडवा पी लू। तनिका बहिनी ने समोसा जलेबी खियाए देहु। अच्छा। हे जौन लड़के खात हन, कुल का कहत हन? चाउमीन? चाउमीन, मंचूरियन, मंचूरियन चिल्ली, काउ काली कुल कहत हन। हाँ, चाउमीन, राइस, मंचूरियन। मेघिया, मेघिया। उहै, उहै। हाँ, उहै बहिनी खियाए देहु। चला ठीक हो दीदी, अब्बे हम बनाए खियावत है तुम्हें। हे बहिनी, हमें खियाऊ, हचक के खियाऊ, पेट भर के खियाऊ, तनके राने परोसे गाँव देश नात बात बखान करे, हमरो दहिया जनाए, मनसेधू नाय बे, लेकिन घर वाले इज्जत करत हन। ला दीदी, लिचिया खा। हाँ बहिनी। देखा, साफ अच्छा लिया है ना? हाँ। हाँ, कुल महंग महंग तबे इतना महंग जब लिया है, नया अच्छा रहे है बहिनी। एक ही जौन खूब पतिया लाग रहा था, अनानास कहत है, हाँ। पाइनएप्पल, हाँ। उहे खियाए दहु हमें। ठीक हो, तोहार इच्छा हो दीदी, हम कुल खियाए। ए, अनरवा खा ले दीदी। खाइल कहत रहो, हमार खून कम रहा, खाइल खून बढ़ जाए तोहार। हाँ बहिनी, इतना महंग जब लिया हौ, खाबे करब। तनके बहिनी और लाल लाल दाना के लई आवा करा। चलो ठीक है, अगती पारी जाब तो लई आइब लाल लाल। हे छोटका बड़का, तोसी सब एक ही बात करी, भारी त न परे? नाही दीदी, भारी न परे, बोला। ज्यादा नाहीं, हमें चार ठे साड़ी ले दे तू तो बहुत निक रहा। और बहिनी, उमर समय बा, जनते हो, रची रद्दी साड़ी जिन दिहू, मस्त मस्त दिहू। जानत है तू सब बहुत परेशान हो, तोहसी सब बहुत बड़ी बड़ी फरमाइश न करबे, छोट छोट करत है। 5-5 हजार वाली साड़ी हमें चार छठ दे दे तू। और बहिनी, फिर जवन मन कहे फिर बताए। हे दीदी, ठीक बा दीदी। जानत है तोहार सब मन से दू लड़कियन छुट्टी भे घरे आई हन, काम धंधा बंद बा, यही नाते कम दाम बतावत है, 5-5 हजार का कहत है। ठीक हो दीदी, हम तोहे दे देबै साड़ी। हाँ, अहे बहिनी, थोड़ के काजू बादाम मंगाई दहु। कुल देबै हम। चलत है, हम अपन बाद में खाए लेबै। खाए ले पेट भर के ही लागे। अरे पेट भर खाए लेबै, लेकिन बहिनी साड़ी खरीद दे। ठीक हो, जा खाए के तू आराम करा, हम जाई साड़ी व्यवस्था कर लेता है। हे अम्मा। का दुल्हन? दीदी गए फल ओल खियाए है, कहत हन कि जैसे कुल खियाओ बहिनी, हमारे एक ठे अंतिम इच्छा पूरा कर दे। हम कहे का? कहत हन हम एक ठे 5-5 हजार वाली धोती दे दुनो जनी। तब हम अम्मा नहिकारे ना, लेकिन अम्मा हमरे पास कुछ हो ना, पैसा ना हो, कहाँ धोतिया देई? कहो बहिनी, हईन विधवा, उन्हें एक सफेद साड़ी पहिरे के चाहे, तो 5-5 हजार के साड़ी मांगत हईन। वो छह ठे मांगी है। अरे मोरे बप्पा रे बप्पा, जाए दे दुल्हनिया, कौनो बात नाई बे। हे हमार एक ठे पायल बाटई है, और पैसा कौड़ी तो बा नाई। नाही अम्मा, ऐसा ही हाथ खाली बाटे, मांग लिहिन है, अब कहाँ से देई? जबान लड़ाई दिहे हैं तो देवही के परे। ला ये पायल हमार ले ले, जा लेके, और उन्हें बेच बाच के लियाओ, 5-5 हजार के साड़ी दे। नाई बहिनी बिहान कही ने, हम हई विधवा, हमरे आगे पीछे केहू नाई बे, हम 5-5 हजार के साड़ी मांग लिहे, ये सब दबा गई, देबो नाई कही। सही कहत हो। हाँ, इससे अच्छा लहला, ये पायल ले जा, बेच बाच के उन्हें लिया के दे दे। ठीक हो अम्मा। पहिरे। हम जाते बाजारे, अब एक दिन देख के आवत है साड़ी। ठीक है। इतना भाइयों के रहे पे न मांगत रही होंगे। का करबू रनिया, अब न देबू न तब उतना ठीक बा, ला हो, जा लेके आओ, बेच बाच के अपन है साड़ी लिया के दा। ठीक है अम्मा। हाँ। तू यहीं रहो, देखा करो, हम जाते बाजारे से आवत है। जा, अच्छा जा। ठीक। साड़ी तो ले लिया, 50 हजार रुपये बैठ गया। ए दीदी। चलो देखा उनके मन होत है। दीदी। का बहिनी, आई जात गऊ? देखा अपन। सड़िया लेके आई गऊ? हाँ दीदी, लेके आई। लिया आवा देखी, देखी कैसन कैसन लिया आई हाथ गऊ। विधवा साड़ी समझ के लंजू पंजू लिया आई होबो। नहीं दीदी, लंजू पंजू ना रही है, जितने कह रहे हो उतने, उससे ज्यादा एक ले आए हैं। देखा। सुंदर हो ना? सुंदर का बाटे, हमार जनम त जरिन के बा, रची और निकले है हो तू। 5000 के लियाई हो, डायलॉग मारत हऊ। अरे नाही दीदी, 5000 के ना हो, 6000 के हो ई धोती। अरे बहिनी, और देखी त? या देखा, डिजाइन में ब्लाउज लिया है तो है बना बनान, ताकि सिवा बतावल, मांग ओंग के ना कतौ से लेके आऊ का? नाही दीदी, मांग के ना लिया, वही बाजारे से आए, इतना घामे में हम लोग जर गए। ई केतने के है? इहे हो 7000 के। अच्छा। और दा? और ई देखा। एक बहिनी भले लेते आओ, पूजा पाठ करी। हाँ, हम कहे हमार दीदी पूजा करी, तो हिंग नाते ले लिया। हाँ, नीक ये बा देखा, बहिनी। यहाँ साया। अच्छा, ई बताओ बहिनी, हाँ। हमरे लड़कियन का कपड़ा बा? लड़कियन का कपड़ा धरे है हम। बतावा ना, हमरे लड़कियन के धरा कपड़ा देबू? ओई दुकान में जहाँ गए रहू, आग लग गया रहा, धुआं फूट गया रहा, बढ़िया बढ़िया, ज्यादा ना महंग, 3-3 हजार को कपड़ा ले लिए हो तू। नहीं दीदी, नहीं, ये धरे है कपड़ा। अगर आज हमार मालिक रहा होते न, हमें और नीक नीक साड़ियाँ लियाए होते, और हमरे भाइयन के खूब बढ़िया बढ़िया कपड़ा लियाए होते। हे दीदी, काहे रोवत हो तू? बतावा, हम तो लियाए हैं ना। हमरे लड़कियन कपड़वा लियाए, जूता सेट लगाए के, टोपी लगाए के। चला दीदी, हम फिर से ले आई। कहा ताई हम धरे आई, बतावा। उहे उधर पुतरान कपड़ा धरे आई, उहे दइए पहने के। जब तोहे ना पसंद हो दीदी, हम दूसर ले आइब लड़कियन के कपड़ा। हम ज्यादा महंग का तो नहीं है, 3-3, 4-4 हजार के हमारे लड़कियन कपड़ा बढ़िया शेरवानी कोट पाट खरीद दे तो। ठीक हो दीदी, जाब लेहे आइब अब ना, हम तो रोज सोचे रहे मालिक मर गए, बच्चों तकलीफ न होए, लेकिन बिना मालिक के अलावा के आज पूछे वाला ना आए। 5-5 5000 के साड़ी कह रहे, 5500 के लेके आऊ, हम तो कही 11-12 हजार के लिए आइबो। हे दीदी, तोहरे मन के ना बा साड़ी? कजू ये बताओ ना लिया? कुल लिया है। भल क्यों लिया है तो? हमार मालिक होते ना और निक निक लिया होते। हमरे लड़किन कपड़ा जरूर लिया होते। अरे मालिक। हे दीदी, रोआ जिन, बड़कू त ना बन पाई, बड़कू से कमो ना करे है, जितना कोशिश करे है, कुल ठीके करे है। और तू रोआ जिन, है इम काजू बादाम खाई ला। करत हो तो और ये एहसान करत हो। आज हमार राम राम होते न, हमरे लड़किन के पहिनाए ओढ़ाए सजाए के लेके आते। हमका बगले बैठाए के दो डब्बा छेना भी जरूर खियावत करते। हे दीदी, रोआ जिन, हमने कुल करब जानो। हे इम काजू बादाम खाए लाई। अरे राम हो। हमार पेटे त खुदई फाटत बाटे। अब जवन हमार राम लियाए रहन, तवन त मार हम बक्सा में भरे बाटी। एका फोन कइके ना दे दे अपने बहिनिया के। हमार बहिनिया परेशान है, गरीब दुखिया है, उही दे दे पहिन डारे। इतनी महंगी महंगी साड़ी हम विधवा होई पहिनबे, दे देब हमार बहिनी पहिनिहैं, दिन रात हमार बखान करिहैं, सोवत जागत उठत बैठत हमार नाम लेइहैं। बहिनिया पता न का बोलाए से देखातौ ना बा। बहिनिया, ए बहिनी। का हल्ला मचाए बाटा मारत हा? एक ही मैसेज नाई कइ पाया। जानत हा बूढ़ा के देवरानी चोरी चोरी कुल सार सामान देत है, ले ये चंपक दे दी है। अरे बप्पा रे बप्पा। साड़ी लुआ कपड़ा बाटे, ई बैठा जी, लेके जा चोरी से। अरे पनिया पिया दे। पनिया, बिसलरी ले लिया डगरे में। बिस्कुट के खिया पिया दे रे। बिस्कुट हमरे ना जे। घामे घामे आए है। कोट में आई बब्बा, चला जा, भन कौनो जान जाइहैं। चोरी से देत है, नलका चलाए पी रही है। चल अच्छा ठीक हो। भन कहीं अपने ना खाए ना है झंकत है और ना तो बात संभालत तभी है। कहा थई ना, दोनों भौजी बांट लेही। भौजी के ना दे एक बार, चंपवा दी है। अच्छा, अच्छा, ठीक हो। भौजी चक्कर में रहा था तू सब, तोहर से कमाई धुआं फूटिब का? ओकर मन से धुन अल्लाह है, उगले जाके दे दी है। चंपवा हमार बेचारी हरदम दिन रात काल झुतई रहा था, कुल शौक माटी होई गे। हमार तो भगवान ओहि लाए के हरन कुल शौक पूर होत रहे, लेकिन भगवान के घर खाली रहा। हे दुलहिन। का अम्मा? गेहूं बनवत हव? हाँ, गेहूं बनावत रहे। हाँ बहिनी, बनाई ना आवा, पीस ना आवा। एक बात और कही। का बोला? कहत हई ना, अब धीरे धीरे साल भर तोहरे बड़कू के मरे होई गे। हाँ, तो मरे तो होई गे। हाँ, अपने मन से ना कुछ करत धरत हईन। हम तो कहत हई ना, अब उसका कि धीरे धीरे उनसे काम धंधा करावा। अब बैठे बैठे काम ना चले। अब खात हईन, पहिरत हईन, लेत हईन, देत हईन, हर चीज होत है, तब वैसे धीरे धीरे अब कामो धंधा करे शुरू कर दे। जाए के उनसे कह दे, "हे दीदी, चल हे कमो कइल, हाउ कमो अपन बताए के करावा।" चला ठीक बा अम्मा, तब हम जात है कि कही थे। हाँ, जा। ए दीदी। का छोटका, का भा? हम कहत है भाई, साल भरे खतम भय होई गे, हम कहे तोहर तबियत पानी कैसी बा? बहिनी, हमार तबियत पानी ठीक बा। देखत हऊ गदरान चली आवत है, तोहार भैया होतन त निहरतन, कहतन, "मलकिनिया त केतनी मोटान आवत है।" आज बाटन न मोटान है, भले दिन रात ओनही याद करत रही थे। हे दीदी, जब तबियत पानी सही बा, हम कहे ये तनकी गेहूं बनाए दे तू। गेहूं बनाए दे? हाँ। हे बहिनी, हम तो कहे कि तू सब हमें स्वास्थ्य के पूछत हो, बताए दे, हमार तबीयत खराब बा, त तोहरे सब टेंशन हो जाए। हम डोली त हमरे झौरियाहट आवत है, चक्कर आवत है। हम तो तोहरे सबके करेजवा पे तकलीफ होई के मारी कह दे, ठीक है, बेरक बेर गदरान आवत है। हे दीदी, जौन चक्करवा आवत ना, काम धंधा करबू त सही हो जाबू। हे बहिनी, तू डॉक्टर नाई हउ जानू, आज हम नई नाई है, हमें समझ में आवत हमार शरीर कैसे, हम काम धंधा न करब। और रही एक बात और, तू सब गिरगिटियाने में कलर छोड़े शुरू कर दहू, कहत रहू कि पूरी उम्र तोहे बैठा खियाए। दीदी, तू काहे टेंशन लेत हो, काहे दिने दिने खात नाई हो, झुरान जात हो? जितनी इच्छा भा कुल पूर कर, अपन इच्छा हम दबावत नाई रहे, बतावे लागे। ए दीदी, जवन कहू तवन पहिराए, जवन कहू खियाए, जवन कहू, जहाँ तू कहू तहाँ घुमाए। हम कहे कि अब ऐसे बढ़ी थोड़ थाड़ कमावे करा करा। कहो बहिनी हो, अबे साल भर है मरे भा का, 10 साल होई गे का कि 2, 4, 6, 10 साल, 20 बरिस होई गे हमें खियाऊ? 21 साल में तू सब खियाए पियाए बेहसान लाद दे हो। अब हम गाँव देश में चली चार मनई से कही, तोहरे सब थुक्की थैया होए। हे बहिनी, अबे एक्कै साल उन्हई मारे भब जानू, जबान जिन हमसे लड़ावा, 10 साल होइ जाए, कामे धंधा के बारे में सोचू, एकरे पहिले हमार हिम्मत ना लेत काम करे के। बात बताई सफा। 10 साल तू आराम करबू, तार हाथ गोड़ तब तो और लूज होइ जाए। हमार कुछ ना लूज होए, तू सब छटिया जिन। हौ तो हम तसल्ली के मारे केहत रहे, राम हमार चला गए, तू सब हमें काम लखत हऊ, हम अपन विपत रोवत हई। ऐसे करत रहतू, तार हाथ गोड़ एकदम फ्रीली रहत, टाइट रहत, अच्छे से करतू खातू। अरे बहिनी हो, तू सब देखत बनाई, देखा नाई त हमहू डर जहर मर जाई। जानू, हमें दुनिया भरे कानून जिन बतावा। तनिके से काव हम गदराई गे, रची हमार कार गाँव लुभर गए, तू सब हमें देख के जरई लागत गऊ। तोहर तक भतार हैं, तो निक निक खा, निक निक पहिने, निक निक सजा धजा ओढ़ा। हमरे भतार नाई हैं त का उनके नाम से हम नाई रह सकित का? हरदम देख के जरत हऊ, काम, काम, काम करत हऊ। लतवा से मारब के हुआँ भाग जाए यहीं से। नाई लेके चली जाओ हमरे लगे से। ए दीदी, तोहरे निके बिना कहे रहे, तू गुस्सात हो, हम सही जात है। निके बिना आई हन कहे हो, देखा। माई लोग, जब तू सब हमें कहे हऊ, तोहई हम संभारब दीदी, तू टेंशन जिन ल, बड़कू मर गयन हम हई, अब का फाटत का संभारा? सास तो सास है, तू सब सासो के माई बनत रहू, बहुत निक संभारत रहू। ये सब माई लोग हमसे काम करइहैं, चलत है आज बूढ़ा से का आपन हम फैसलवा कइ ले आई थे। कहि देब ना हमसे केहू अदर से चक्कर चलत बाटे, हम जात रहे, हमें कहे ना जाए दू, अबई हम जाब अगर काम करवाइबू त। ए बूढ़ा, हमार my phone कहे रहिन, हमें बिना एक लड़किया स्टैंडर्ड रहे हैं। अब हमें हमार हक हिस्सा दा, हम जाबे बियाह कइ के अपन लड़किया लेके वहीं रहबे। कहो दुलहिन, तू पगलान हऊ का? जवन कहत हऊ तवन खियावत हई, जवन कहत हऊ तवन पहिरावत हई, जहाँ कहत हऊ तहाँ घुमावत हई। तोहरे संपाति हऊ का, जात हऊ हिस्सा हक लेके अंतई? तोहरे एक लड़किया बा, उहू के मोह ना लखत हऊ का? नाही तो हर काम करे, मर मनसेधू बन, मर के बाद हमें नौकरानी बने के रखी है क्या? अहिन हमें कहत हैं गेहूं बने ना, चाउर बने ना, पोछा मार दिया, बर्तन माज दिया बा। हे बहिनी, जे जहाँ रहत सब करत खात है, कवन नौकरानी वाली बात है? हाथ गोड़ हिलैबू, सुखी रहबू, करा खा, तोहर घर दुआर हउए, कहाँ जाबू? अच्छा, अच्छा, तोहू कानून बताए रही हऊ हमका। हमें हिस्सा हक देबू कि जाई पुलिस बुला के लेके आई? हे बहिनी, रहै के होय तो हिस्सा हक लेके रहा, और जाए के होय तू चली जा, हिस्सा हक ना मिले। तू सोझे न मनबू बूढ़ा, जब दो सोटी आए लेडीज पुलिस तोहे लगाए ना, तब फट से कचहरी में जाके खड़ी होई के लिख देबू हमरे नाम। पुलिस बुला के लेके आवत है, वही बैठी रहा। का रे हे दुल्हनिया। का अम्मा? ई बतावा, हाँ। तोहने ओके काम धंधा करे के कहा का? हाँ, ये गेहूं बनावे के कहे रहे, और का कहे रहे? अरे बहिनी, ऊ धमकी देत कहत हमार माई बाप लड़किया देखे हैं, हमें अंतई करिहीं, आउ जात है पुलिस बोलाए के लेके आई, वकील बोलाए के लिए, तोहसे बनवाए टंगवाए दे। अरे बहिनी, जब ई जात रही तब हमें जाए दे के चाहत रहा। तब तो जाए देवे के चाहत रहा, कहू के एक लड़किया हो, रोक लेई हम। अब ये तो बा, फंसवाए दे तो आखिर का होए तब? अरे बहिनी, ना समझे रहे, हम तो कही हमारे लड़कवा के लड़किया एक ही बार लेके ही परी रहे, लेकिन ओकर नेतिया ना हम समझे रहे कि ओकर नेत खराब होइ जाए, बनवाए टंगवाए बाद हम सबके। साड़ी कपड़ा ले लीन, फर फरूट खाए खाए गेंडा बनियन, तब दम होइए तो पुलिसे बोलइहीं उन्हें। हाँ, इतनी बेला उनकर बलना थी ना करत, अब अंतई जात हैं दूसरे के। तब का होए अम्मा? का होए बहिनी, अब लेके आए पुलिस दरोगा, वकील लेके आवत बा, कहत बा हमरे नाम खेत करा, और नाई ते तोहई सब बनवाए टंगवाए दे बहिनी, बड़ी सांसत बा। जब एक ठे लड़किया बा त ओकरे नाम नहीं करबू त बनवाए ठंगवाए देबे करी। ए बहिनी, ओकर एक ठे लड़किया बा, ओके हिस्सा पूरा देवही के परे। वो तो देवही के परे अम्मा, तू बहुत भारी गलती कर दू है। अरे कुछ कहा जी, लेकिन जवन औरत अगर विधवा होइ जाए, उन्होंने अगर दूसरी जगह जाए चाहे तो जाए दे, अपने कपारे बोझा न ले। इहे त बा, जवन फरमाइश करत तवन देत है, ओकर मोह ना सोझ बा। तब वो तो फंसवावे जात हैं। चला बहिनी, कौनो बात नहीं, अब देखा वकील पुलिस लेके आओ का करत।